छुट्टी मिले। कवन छुट्टी बहिनी दुरदुरिया के ताइन, जबे जुरे आटे, जबे जुहाई जाए, तबे चबुआए दिए, कवन एकर ताइन उ करे। तब जिज्जी, कवन हिया केतना सामान लागत, अवसान माता ऐसे बनाए रहे, जबे मर्जी जुहाई जाए, तबे चबुआए दिए, अवसान माई दुरदुरिया। अब ये का कहथिन, लैलक मानती करे रहन है, अब यही लैलक हमहू चबुआवे के बा। अब ये चबुआउब हमहू का, जौने दिन जुहाई जाए, वही दिन हमहू चबुआए उबुआए दिए बा। का करब? तोहरे सन बतकैहे करे रहत जाबू बैठ बैठ कि आगे प्रोग्राम बढ़ैबू? चला खीसा उसा कहत जा, छुट्टी मिले सुन सुनाई के। कहा बड़की जिज्जी खिसवा, तहार खिसवा बहुत नीक लागत है। हाँ, ये अब हमहिन कहब तबे कहि जाए। कहे में चश्महा दीदी कहे ना, का भइस, कहे चश्महा दीदी, सुन लिया चश्महा दीदी वाला। अब हमहिन कही। हमरे ना आवत बहिनी, नाहीं त कहि दीत का बा खीसा कहे मा। हमरे आवत ना खिसवा। कहो बहिनी, तहिन कहो। चला बहिनी, अब हमहिन कहित है, का कहब। एक जने रहिन भाई बहिन, अब उनके माई बाप रहिन नाय, अब काव करे में काव कहथिन, दुइनो जने रहे वही जंगल मा मड़ई छाए रहिन है, वहीं रहत रहिन दुइनो जने भाई बहिन। त उनके काव कहथिन, भाई चला जाए हर हर सामान उमान लावे, ढोवे ढावे सबके अक्सा बक्सा, त पैसा वैसा पावे, त वही में खाए पिए अपन दुइनो जने बीतत रहा जिंदगी। त मैं कहिन, हम यहीं रहित भैया, हमरे ताइन चिरई लाए दिए त्या। त कहिन त उनके भाई लाए दिन, कहिन बहिनी लेकिन भुलाऊ ना पानी वानी पियत के पियावे का, नहीं त मर मराए जइहें। अब वह आपन सेवै लागिन गेदहरवन खान चिरइन का। तब एक दिन खेले में भिड़ाए गइन, अब वह पानी पियावे, जेठ बैसाख का महीना रहा, पानी पियावे गई भुलाए। अब सब चिरई पुटपुटाए गई। अब बैठ के आइन देखिन त रोवत रहे खूब हचर हचर। त वहीं जंगल में से अवसान माई बुढ़िया के रूप धारण कई के निकरी, कहीं बहिनी काहे रोवत यहा? तो कहीं काव करी बूढ़ी अम्मा, हमार भैया कहे सुने चिरई ला रही ना, उनका पानी पियावे भुलाए गए ना, सब पुटपुटाई के मर गइन। अब काव करी? तो कहिन, ए बहिनी, काव कहथिन, रोवा ना, तोहार चिरई जी जइहें, जा तू गुड़ चना मंगाए लहू, और अवसान माई के दुरदुरिया चबुआऊ, सोहागिन नौत के, और सब जुहाए लहू, चबुआऊ दुरदुरिया, तोहार सब चिरई जी जइहें। अब वह आइन, अब सबका कहिन वहिन, सब आपन आइन, अवसान माई के लेके आइन, चना गुड़ मंगाइन, सब जौन जौन उनके रहा आपन जुहाइन जुगताइन। एकरी बाद चबुआइन। अब जसस खीसा सुनत यहाँ, वसस चिरई पुटुर पुटुर जियत हैं, जिए जात है, कुल के सांसा चले लाग। अब जब पूरी दुरदुरिया चबाए लिहिन सब सोहागिन, अपने अपने घरे गइन, तब खोल के पर्दा देखत यहाँ, त सब चिरई चै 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 वहीं बोलत रहे। तब हाँ बहिनी, अवसान माई कृपा से उनके सब चिरई जी गइन। और उनके भाई आए त सब बतावे लागी कथा कि भैया ऐसे ऐसे होई रहा, कहिन चला अवसान माई जय जयकार रहे, जैसे उनके पूरा काम करिन वैसे सबके पूरा कर करे। बोला अवसान माई की जय। जय। ए जिज्जी, जौन उनके खिया गनवा गाए रहू है, गनवा यहू गाए दे तू, बहुत बढ़िया गाना गाए रहू जिज्जी। हाँ, ये सब हमहिन कहब गावत जा तोहरी सोना, आपन आपन वाली सब जगह जगह धरे रहत जात हो। अब हमरे कहा तू जिज्जी एका गावा, जिज्जी ओका गावा। बड़की मम्मी दुरदुरिया चबाए जात बाटे। हाँ कल्लू, आओ, आओ, बैठा वहीं, अबे प्रसाद उरसाद मिले, बैठा। कहाँ गए रहा तू? कहूँ ना बड़की मम्मी, खेले गए रहन हम। हाँ, खेले से फुर्सत मिले, एको सामान जुहाई ना, ये खेले पहुँचा रहे हैं। कब से सुबह से बुलावत ही, लेकिन सुनाई ना पड़ा इनके। चला गावा एक आध गाना, गीत उत का कहथिन, चला घरे चली जा, हमार भैया रोवत हुए दूध उध धई के ना आया है दीदी। अब गेदहरा आए का बोलत हुआ का। चश्मा हो दीदी, तुहिन ना आपन वाली गनवा गउतुआ का कठी। आवा ना बैठा मोरे अंगना अवसान माई, आवा ना बैठा मोरे अंगना अवसान माई। गैया के गोबरा से अंगना लिपौता, गैया के गोबरा से अंगना लिपौता। गौरी गणेशा दोनों संग में बैठौता, आओ ना बैठा मोरे अंगना। अमवा के पल्ला से तोहके नहौतेउ, अमवा के पल्ला से तोहके नहौतेउ, साते सोहागिन माई हमहू नेउततेउ, करतेउ हम तोहरी पूजैया अवसाना माई, करतेउ हम तोहरी पूजैया अवसाना माई। चनवा या गुड़ा माई तोहके खियौतेउ, चनवा या गुड़ा माई तोहके खियौतेउ, पाने या बीरा के मुँह में दबवौतेउ, बीरवा पान के मुँह में दबवौतेउ, निर्जल गंगा पियौतेउ अवसाना माई, करतेउ हम तोहरी पूजैया अवसाना माई। निर्जल गंगा पियौतेउ अवसाना माई, करतेउ हम तोहरी पूजैया अवसाना माई। चुटकी से माई तोहर गोड़वा दबौतेउ, गोड़वा दबौतेउ माई हथवा दबौतेउ, करतेउ हम तोहर मिजैया अवसाना माई, करतेउ हम तोहर मिजैया अवसाना माई। चुटकी से माई तोहर गोड़वा दबौतेउ, गोड़वा दबौतेउ माई हथवा दबौतेउ, करतेउ हम तोहर सेवा दरिया अवसाना माई, करतेउ हम तोहर सेवा दरिया अवसाना माई। चला बहिनी, अब आपन आपन गावत जा, पूरा करा। चला जिज्जी, एक आठी आपन वाला गाय दे जिज्जी, फुर्सत मिले फिर। तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई, हमका दिया तऊ जानी अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई। तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई। सबका दिहू मैया अन धन सोनवा, सबका दिहू मैया अन धन सोनवा, हमका दिया तऊ जानी अवसाना माई, हमका दिया तऊ जानी अवसाना माई। सबका दिहू मैया अन धन सोनवा, सबका दिहू मैया अन धन सोनवा, हमका दिया तऊ जानी अवसाना माई, हमका दिया तऊ जानी अवसाना माई। तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई, सबका दिहू मैया गोदी के ललनवा, सबका दिहू मैया गोदी के ललनवा, हमका दिया तऊ जानी अवसाना माई, हमका दिया तऊ जानी अवसाना माई। सबका दिहू मैया गोदी के ललनवा, सबका दिहू मैया गोदी के ललनवा, हमका दिया तऊ जानी अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई। सबके अमर किहू मांगी के सेंधुरवा, सबके अमर किहू मांगी के सेंधुरवा, हमरो करा तऊ जानी अवसाना माई, हमरो करा तऊ जानी अवसाना माई, तू तो हयू बड़ी दानी अवसाना माई, तू तो हयू बड़ी दानी अवसाना माई। सबके अमर किहू मांगी के सेंधुरवा, सबके अमर किहू मांगी के सेंधुरवा, हमरो करा तऊ जानी अवसाना माई, तू तो हयू बड़ी दानी अवसाना माई, तू तो हयू बड़ी दानी अवसाना माई। ललना से सबका ये पूता जुड़ाने, घर से बहरे माई सब मुस्कुराए, खुश किहू सारा जहनवा अवसाना माई, खुश किहू सारा जहनवा अवसाना माई, तू तो हऊ बड़ी दानी अवसाना माई। ललना से सबका ये पूता जुड़ाने, ललना से सबका ये पूता जुड़ाने, घर से बहरे माई सब मुस्कुराने, घर से बहरे माई सब मुस्कुराने, खुश रहे सारा जहनवा अवसाना माई, तू तो हयू बड़ी दानी अवसाना माई। अवसान माई की जय। चला बहिनी, सब पानी वानी पी लियत जा, सबके घरे कामे काम लाग होए, केहू गेदहरा रोत बा, त केहू कुछ, केहू कुछ, सबके घर के कामे काम रहत है।